तोतरा उड़ गया रहन, अब हम भाग जाब गुजरात। हियाँ हमरे पापा कल राती में लाइटियो चली गया रहे, पंखा बनाए, फर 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 चले लाग, हम तो कंबल ओढ़ लीनी। जंगम बोला। बोला, सबको बोला। हेलो गाइस, कैसे होंगे? ठीक से बतला। जाने वाले हैं गुजरात। हियाँ मच्छर काट दे। तो बहुत ही सख्ती है, उड़ गई थी। हाँ, मच्छर भी बहुत काटते हैं। मैं एक बार बन जानी चाह रहा था, तब बहुत मच्छर काट रहा है, इतना फूल गया हुआ, इतना फोड़ा हुआ कि आप सबको पता ही नहीं चला। हाँ। बतला, बतला, बतला। कुल देखाया हुआ गाँव, हम जाते खारी ले जाते ही। जाई गाँव में लेके? हाँ, कुल देखाया हुआ के लाइव आज। कैसे खारी भैया, लाउबे? हम अखिलेश वर्मा के गाँव में आई, यही मतलब अखिलेश वर्मा के जहाँ हमार घर है, वहीं हमरो, वहीं बोलत रहा ना। का खारी लाउबे? कितने भाई हैं, पहले बताओ, बताओ। हैं? 55। 55। 415 और 415, हैं? तीन खारी 20 वाली, 60। सात विमल है। सात विमल। ठीक है। तब अब हम जात ही खारी और विमल ले। तो चला आपका हम दुकानो दिखाई देबे। कल शाम 4 या 5 बजे तक खूब बारिश भय है। ले संगम बोले पता नहीं। तो इस वीडियो में आपका स्वागत है, क्योंकि ऐसे ही बरस रहा है। तो ये पूरा जंगल है, ये देखो, ये पूरा जंगल है। अरे, ये वो पपीता, पपीता। हमारे गाँव। हम कपड़ा या ऐसे थोड़ी बोले मैं। ये तरह बोला। हेलो, जरा था। एन कहाँ? ज्यादा ठंडी लागत है। ठंडी लागत, यही सब लाइव ओढ़ के बैठी है। लाइव चलते हैं। वीडियो बनाती है। आओ। दादा, आवा। ये है दुकान। आवा। दादा। 12 और तीन ठी खारी और सात विमल जीरा। मंगाए हैं तो का? हेमो आई जा। का तू लेबू? तब का घुसुरी गया तू, हमका ई पहले बतावा। तू का लेबू? हमका तीन खारी दे दे, 20 वाला। खारी? हाँ, जीरा। आटा दे। कहाँ है जीरवा? हाँ। 20 वाला ले लूँ, 10 वाला? 20 वाला। वाह, वाह, वाह। अच्छा, का करी? हेलो बच्चों, हाय को। बदला। तू बतला। बोला हाय गाइस। हाय गाइस। कैसे हैं? अब बताओ। उम्मीद करती हूँ अच्छी होंगी। उम्मीद करते हैं अच्छी होंगी। जोर से बोला, आराम से क्या बोल? बताए दे जोर से। बोल। का बोली? शर्माती है। जब नहीं, नहीं। खियाऊ? बतला। कपड़ा ना पहने का। देखी, कपड़वा लाता है ने। माई जड़ा था। ले पकड़। छोट ना खींचते, ठीक? हाँ, तो और का? हाँ, बच्चे। जब हम करेंगे। एक ही करा दे यार। ई 20 वाला। भाई। ई 20 वाला। हाय बच्चों। ऐसे कर। हाय गाइस। लाइक शायद 400 होई है। कैसे हो? देख ला, फाट ओट ना बा। हमको एक जीरा दे दो। ये दुकान है, देख लो। निकाल के 500 मांगे। देखा, पहले जान ना, तो तोरे बहनियों कल ना दूध लाई रही है। छान है। उल्टे कर मोबाइल दिखावा। मोबाइल दिखावा ऐसी। तब का करी? का कही? हैं? का करबू? कह देवा इंसान लेकिन। मक्खन मीठा है। मेरी दीदी है। हाय बच्चों। ये सब हैं, बैठे हुए हैं। ये बकरी आई है, देखो, प्यारी बकरी आई है। देखो, प्यारी बकरी आई है ना, देखो। हाँ, चलो, हाँ, चलो। ठीक। 20 वाला तीन पानी ले और सात गिलास। हाय बच्चों, ये मेरा भाई है, मेरा बेटा। बोला। Hello guys. और है हमारी दुकान। और यहाँ बैठे। का दुकान में? इधर सारे के। तो हम सब लोग दूसरे के दुकान है वो। तो हम यहाँ पर से जाएंगे। एक कुकरी बहुत पीछा करता है। ये बकरी है। चला। कितना बा? 450। बतला बे। कितना भाई? बतला। तो हम यहाँ से जाएंगे, आज चलेंगे तो। तो हमको कर दे। तो हम चल रहे हैं घर पर। देखो रास्ता के घर पर, घर चलने का, घर से घर चलने का। तब हम जा रहे हैं, तो अभी हम सही जाते रहेंगे। का बोला था? जोर से बोला। हाँ? जोर से बोला। तब इसी टाइप के जाएंगे। आ जाओ, हमको आज, कल रात बहुत मच्छर पेले हैं। कल रात को बहुत मच्छर हमको पेले हैं, आज रात को इतना पेले, इतना पेले। इसीलिए अब हम भाग जाएंगे गुजरात में। इसीलिए अब हम भाग जाएंगे गुजरात। यहाँ यूपी आए थे, अब भाग जाएंगे गुजरात। यूपी अभी आए हैं, तो अब परसों भाग जाएंगे गुजरात। और एक बच्चा नहा रहा था। तो अब घर पहुंचने वाले हैं। चलो, अब घर पहुंचाएंगे तो देख लेंगे चाय बनाए कि नहीं। अगर नहीं बनाएंगे तो फिर आएंगे। कुलदीप के घर गया था कल, यहीं पर गिरा था। यही रोड है। तूफान आया था, तब वहाँ पर गिरा था। तो फिर पहुँच गए घर। अरे, ये तोहरे वाले मा। हाँ, करंट अहा, देखा, छुआ जिन, लाड़े। ले, यहाँ पर चाय बना रहे हैं मेरी मम्मी। किसी बोल रहा? मेरी मम्मी चाय बना रही है, तो देखो कैसे बना रही है। आओ का? हमरो टूट गया है। ये रही मेरी मम्मी। भाई, केबल लाया, केबल लाया है तो बनाई। और ये रही मेरी मम्मी। पहले कपड़े। हाय गाइस। ये स्टेटस काहे ऊपर नहीं होती है रे? अरे, अरे। जात ही देखा बस। बोलावे पड़े से मारे का। अरे चाय बनावा तही देखा दे भैया। चाय बनती है, या देखा। भैया पियत हुआ चूल्हा पर वाली तो आवा भैया। चूल्हा पर वाली चाय पी ले। बाप रे, अगर नहीं, चूल्हा में घुस जा। अरे, अहमदाबाद में अमूल के दूध पीते हैं, यहाँ भैंसी के पिए के पड़ता है। अच्छा, हम आगे नहीं बता। तो सब कमेंट में बताया, तो सब अमूल पिया था कि भैंसी के? आठ। आठ। पहले कितने जुड़े थे? तब ना देखे। तो देखावा ना। कहाँ मुँह बस करे, यहाँ 2-2 घंटे लाइव चलता है, देखा बस करे। ट्रेनियों का ही नेता चला था ना। पैसा आई गुड। क्या बाटी पूजा? कपड़ा पहन ले। हेलो हेलो दोस्तों, और कैसे रहा भैया? पहले उन्हें दिखा दो। देखे, लाओ, हम देखे। लाओ, एम लाओ। धूली धूली कहाँ के? क्या बटन पापा? हाय दोस्तों, नमस्कार, जय हिंद, जय भारत, राम राम भैया। तो भैया, तो जैसे कि भैया हम यूपी, मतलब गुजरात से भैया यूपी आवा रहे हैं। तो यूपी आए रहे भैया, तो यूपी में मतलब कल जात रहे हैं, तनिक कचहरी, कोर्ट कचहरी जात रहे हैं। तो भैया हुआँ तनी के ऐसे कुछ होइ गवा है कि मतलब बारिश आए है, हमरे भाईकरा के उमेश के चद्दर उद्दर भाई उड़ गए है, तो का कहते उड़ गए है, तो सब भैया तार ओर कट गया है। ले तनिक बतला तो हम पूछ पहले ही से। तो चद्दर ये वाली उड़ी रही, देखा। इहे वाली चद्दर ओकर हारी चली गई रही। मतलब कल बहुत तेज तूफान आ रहने। ए पापा, ये शायद जितेंद्र भाई एक कमेंट करता है। हाँ, जुड़ा है। कमेंट नहीं, चैटिंग। गुड मॉर्निंग बोल रहे हैं। ये ओढ़ऊ आया। भैया, सोई के उठ गया। बोला, बोला, देखावा। हाँ। उठ गया। कहाँ काटे? कहाँ काटे? हाँ, तो बोले वो। ले आवा। तो जैसे कि भैया, मतलब आप सब देखते होंगे कि मतलब व्यूज व्यूज आवत ना है भैया, समझ में नहीं आवत है। और ये मन नहीं कहता कि वीडियो फीडियो बनाई, अब ये मन कहता कि वीडियो फीडियो कर दे बंद। का लिखे हैं? अशरफ अंसारी, कैसे हो? हेलो। तो भैया, हेलो, आप सब मतलब बढ़िया ही भैया। तो भैया का कहत ही, हियाँ घरे आवा। सब बढ़िया है भैया, आप सबका दुआ है, बस ऐसन आशीर्वाद ऐसन भैया, आप सब लाइव जुड़ा जइहें, बनावत जइहें ऐसन। तो भैया मतलब हियाँ आवा ही भैया, जब से आवा ही भाई, बारिश खूब होत गया है, हुआँ गुजरात में खूब बारिश होत गया है भैया। तो ऐसन जान ला कि कबो जिंदगी नहीं काटे रहे, लेकिन अब काटे के पड़ती है भैया, अब का करी। या बिटिया रानी के देखा हमरे, एनहु आए के हियाँ छपकी हैं, अब का बताई, हैं? तो भैया मच्छर हियाँ धुआंधार आ भैया, मलेरिया बुखार पकड़ ले भाई, ज्यादा दिन रहबे तो। तो भैया आप सब ऐसन लाइव जुड़त जाए और एक ही जुड़ा है। तो भैया उम्मीद करब कि भैया ऐसे आप सब अब तो भैया मन नहीं कहता है वीडियो फीडियो बनावे के, तो अब ऐसी तो भैया तनिक ऐसन सपोर्ट बनावत जाए तो तनिक और हिम्मत बढ़े भैया। देखा, देखा तो चट्टा। ले, अम्मी, अम्मी के दे ले। तो भैया, ले यही हमरे माता जी जो ना आपको लाइव में दिखाए रहे भैया, जब आग लगी रही ही, आप हम अपने माता जी से मिलावत ही, ले देखा दे। या बाटी हमरे दादी अम्मा। बोला। का बोली? बोलो, कहता है तो गाइस। Hello guys. आप सब लाइव जुड़ने के लिए बहुत बहुत धन्यवाद। हमसे ना बने बेटवा। हाँ, ना गड़बड़ाई जाए कुछ। नहीं गड़बड़ाई। ले तो बोला। माइक बोलवावा संगम। हेलो दोस्तों, ये हमारी दादी अम्मा है। हमारी दादी। हमका भैया बोले बोले नहीं आवत कुछ। हाँ, जया। बता दे संगम, ये हमारी दादी अम्मा है, हमारी पापा की मम्मी। ये मेरी दादी अम्मा है, मेरे पापा की। मेरे मम्मी की। फादर, मदर, सॉरी, फादर, मदर, मदर। बोले नहीं आवत। इंग्लिश बोले। लाइक करो, सपोर्ट करो। कमेंट करो। मेरे पापा की मम्मी है। मेरे पापा की मम्मी है। गाल नोचे जाता हूँ। गाल नोच नोच कहता, मेरे पापा की मम्मी है। हे भगवान। हाँ बेटुआ, बोला ना हँसवा, बोला, बोला। बोला। करिया। ये करिया वाला। करिया वाला? ये। ये का होइ गया? करिया वाला। गड़बड़ाई है? करिया वाला। हाँ, मैं क्या खा रही हूँ? हाँ, बात। हमारी दादी। तो हम इनको घर ले जाऊंगा। मेरे गुजरात। गुजरात। गुजरात मैं भी चलूंगी। मेरे दादी हैं। यूपी की खेती है भैया, अभी हम यूपी में आए हैं। आओ हम गन्ना दिखाते हैं, नींबू का पेड़ दिखाते हैं, ये बजड़ी है। अब हम यूपी आए हैं, बांस दिखाते हैं, बांस के गन्ना। कैसे, कैसे, हम सब कमेंट करें, कमेंट में जुड़ें। आज शिक्षक दिन है। ए माई, कुछ बोल दा। बोल दा। का बोली? चाची गोबर लेके जाती। का बोली? चाची जाता है देवारी में। हाँ। चाची कह दे, इनके पेट नान के भैया है। इनके पेट नान के भैया है। तो अब हम यहाँ पर जंगल ए, देखो, जा रही है हमारी माई गोबर लेके बहाने। चलो, इनका घर हम दिखाते हैं। ये है नींबू उम्बू का पेड़, लेकिन हम नहीं छू सकते हैं क्योंकि ये भूती का है, बिगड़ेंगी। स्टेक हो सकते हैं। ये देखो दादी को, माई को, तालाब में पानी भर रही है, नलका चला रही है। तो ये है घर। तो हम चल के दिखाते हैं ये पूरा घर इस तरीके ही। देखो, गाय का महाड़ा है। अब हम अपने तरुण को दिखाते हैं। तन्ने तरुण का कुछ बोल दे। बोले। है दोस्तों, आप लोग कैसे हैं? तरुण वर्मा बोल रहे हैं। अभी काम कर रहे थे, देख लीजिए पूरा हुलिया घर का। तबीयत खराब है। हमारे बहन का भी तबीयत खराब है। तो है टन्नू, इसका तबीयत खराब है। कुछ बोल दे। दवाई लाए थे इनका, कुछ बोल दे। ये अंदर ना ले चला, नेट छोड़ दे, जाओ ना बाहर। चलो। हाय दोस्तों। हेलो दोस्तों। तो हेलो गाइस। अच्छा। तो ये नहीं है माई, फिर जाती है अपने घरे। घर ना जाई। काहे? कह रही थी घर नहीं जाऊँ। तो चलो अब जल्दी से भाग के चलते हैं हम। इसी तरीके से अब हम भागेंगे, रेस लगाएंगे। देखते हैं पूंजी और हमारा कितना रेस तगड़ा होता है। अरे हमारा नहीं पहुँच गया। अरे बस, अभी दौड़ा, अबे तक दौड़त ना देखा। क्या? आराम से आवा करा। बतला, बतला कुलदीप। बतला कुलदीप। कुलदीप बतला ले। का बतियाई? बोलते नहीं। बस तो कम है। आ गाइस, कैसे हो? दे दे हथवा में। आवा भाई, ये पता है क्या थे मोबाइल ले ला। ए बे, ए रामवाद, मोबाइल के का भाव देता? ले ला बे, ए। हाय गाइस, कैसे हो? हमार मुड़िया देखाई दे, टकलावा देखा जरूरी है हमन। हाय गाइस, कैसे हो? हमारा पैंट गिरा जा रहा है। Bye bye. या एक जने ये चला के नंदोई। हाँ दोस्तों। का? हाँ गाइस, कैसे हो? रामवाद देखा जाता। भड़बड़िया। ए, इसके औकात ना है मोबाइल लेके, 50 रुपया मोबाइल लेते हैं, इसके औकात नहीं है। वहाँ देखा, आलू ले आवा था। वह ये नहीं, आलू लेके आवा था, देखा भैया गाइस, वह देखा, वह जौन एक जने जाता, उनके मोबाइल लेके औकाते नहीं है। या भाटा भौरी भूंजे जाता। हाय गाइस। अरे हाँ, ले। ले बोल बे, ले बोल। बोल, बोल। बोल बे, बिजली करंट छुआ। सब बोल। सब बोल। गाइस, कैसे हो? ये देखा, इनके बिजली करंट लागा। तो का करंटो के लिए? यही माले या, यही कनवा झन होइ गया। कनवा के बलिया निकल गया, माल दे या। हाँ? ला। काल पे ले आना। पहले बतला। पहले तो बतिया। Hello guys. अब हमरे पास के ना है, मुँह पिलाए ला। मुँह पिलाए ला। तो बरबरा ना। के है? सबके। तो दोस्तों, आओ अब सब चाय पी लो भैया। तो भैया हमरे चाय बनाए के लाए हैं औरत। अगर आज चीनी ना होए। भैया, तो चाय पिए आप सब भैया। बस ऐसे न बे सो के उठबे है भैया, तबीयत है तनी ढील ढाल चलती है, फिर भी मतलब आप सबका हंसावे बिना भैया आवत रहित है, बनावत रहित भैया। तो भैया कैसन लगा, मतलब कमेंट जोन वीडियो डाली गया है, ओकर खातिर भैया आप सबका कमेंट खुला है। कबो भी कमेंट बॉक्स में जोन कुछ आप सब लिख सकें, लिख सकें भैया। देखा, हिलावा जिन जाए हैं। लाइक भैया। कर दो भैया। सपोर्ट बनाए रहिए भैया। ई आटे मतलब घरे के टीम या भैया। इहाँ तो घरे के टीम या ही भैया, मतलब मम्मी पापा सब, अबे हमरे पापा भैया गए हैं बहरे, तो अबे सुबेरे सुबेरे सो के उठे हैं। पहले आवा भैया, दुनिया लाइव आवत है, हमहू आ जाए भैया। तो भैया, शायद पहले सबके सपोर्ट बहुत रहन है, वहीं शायद भैया सपोर्ट बहुत कम हो गया है। तो भैया, ऐसन दया दृष्टि आप सब बनइहैं। और आज आपके चलते ही भैया कचहरी जावे, तो हियाँ प्रतापगढ़ राजा भैया जोन एरिया है भैया, तो हुआं के एरिया दिखाई दे भैया आप सबका। तो आप सबका लाइव में जुड़े का बहुत बहुत धन्यवाद। तो भैया ले बतला, तुम बोला था अच्छा। हेलो गाइस, अब हमारी चाय बन गई है, चाय पियेंगे। पोसे खाली। ये रही ईश्वा। ये रही ईश्वा। बोल दे। Good morning. अब तू बोल दे। तो बोल दे तनी के। कुछ बोल ही नहीं रही है। हाँ। बोल। हेलो, कह दे बिजली टूट गया है, जान लो, खंभा नहीं मिला रहा है। बिजली टूट गया, खंभा नहीं मिलता। लावा, हम बोल रही है। आज वीडियो शूट इससे कह दो बस, वही। कही भाई, सीएम भाई, जल्दी चलाओ, हमारा तार टूट गया है, चल नहीं रही है। हाँ। आओ सीएम भाई। ले, बतला। आइ के जल्दी बनावा, नाहीं जात ही प्रतापगढ़। का गिरा है तार, तोका नहीं पता है पगली के, तू का जाना? हाँ, देखा ना, काल गिरा है। हाँ, अरे, का तोरे छुई जाए तो जैसे मरचा लागे। ले हो, हो चुके, हम जाते ही। अब हुआँ आदेश करब ना, नहीं तो नहीं तो जानता है। तू नाड़ी बाड़ी में चले जा। भाई सब बस खंभा नहीं ना। ये देखो, गज बच्चा नहीं पड़ता है इसको, भूल के। अब भाई सीएम होते, सीएम आ जाते हैं तो कौन? आड़ी बाड़ी में। बस। सीएम भवानीपुर के हैं। अरे जोड़ो वाला जो नावत रहा, कल ये जोड़े रहा है, वो आ लिया। बोल। फोन करके बुलावत तरवा छुआ गिरा नाही ना। तो दे दे ना। तरवा गिरा है भाई, जो रास्ता में आ जानता। हाँ, हमका कहा था, अकेले दू जन लेके बैठी है। एक एक दो दो नहीं दे पाती सबको। तरवा छुआ है ना। हम सब एक एक खा दिखाई है। रसियाना खाई ना का खाए? हाँ। लो भैया। अभी जीरा अपने करके चार खोलने वाला हूँ। तो ये लैपटॉप, इसमें बिजली काटते हैं, ये बिजली काट रहे हैं। क्लिपवा गावा दादी, हम गा ले। गावा जाते। ले ले गावे, ले ले गावे। ले जा दे उसमें। ये तो कोनो मंदिर के घंटा होइ गई, सवेरे भा नहीं, तुरंत बजावे चालू कर दे। ले बाबा, गाना गाओ। भौजी के मलकवा कजलवा सबके दीवाना बनौले बा। वाह भाई वाह। धर्मेंद्र के मलकवा कजलवा सबके दीवाना लाल। कमेंट कइ दे भैया, लाल घंटो दबा दे ना। हाँ, एक्शन। वाह, हे भैया, कह दी, देखो, सिस्टम चालू आप लोग है। क्या है, कहाँ पे है? ए हो पापा, सिस्टम वो देख रहे हैं, आ जाओ। आ जाओ। आउबे कि ना, इलाका। हेलो। हमरो, हेलो। हमरो चैनल भैया सब्सक्राइब कइ दे। हाँ, उतार लो। हाँ। कुलदीप कॉमेडी प्रतापगढ़ किंग। हम कह लुका आज मोबाइल लाइत बताई। जौन चाहने बा का कुलदीप सब चुप्पल बोस। हुआ बोला था गाइस। निचवा चढ़ गया है ऊपरा। ला। देखा। अरे बोलबे, हमन के ले आया, का दिखावे ला आया? बोलबे? ले ये बोलो, वो बता। दुनिया कानून करिए बुझे, हेलो। बोले के पड़ जाए। हाँ गाइस, कैसे हो? ला तनन तू बोला। बोलते नहीं। जा धनवा वनवा दिखाई दे। धान उन अबे वो दिन तो दिखाई दे। अब ये वीडियो शूट हो चुका है गाइस, शूट करेंगे वीडियो शॉर्ट वालियाँ, देखना आराम से बैठ के। लैपटॉप में वीडियो अपलोड हो रहा है, देखो। एक आदमी झूला, एक आदमी झूला तो का हमका कटा लीला। जब हियाँ बकबकाबे, फालतू बोलबे तो वो घटबे करिहे ना। वही ना बोले कि नहीं, अच्छा अच्छा बोलत रहो। हाय गाइस, कैसे हो? गनवा गावा बढ़िया बढ़िया। तेल गले तेल गिले चोनार गले चल्ला, बुलाऊ बाबा गांजा गले अल्लाह। हाय गाइस, का होता भैया? भौजी के मलकावा कजलवा सबके दीवाना बनौले बा। दुई आदमी झूला है ना। हाय गाइस, एक गांव में रहते हैं लेकिन चाल बहुत उजड्डी है। जा, तोरे मम्मी आई है, मम्मी से मिलो। कई आदमी झूले नो? फिर एक आदमी का, ठीक है, ये पर चार आदमी झूला। तो तू बोलबे, हम हाय गाइस, कैसे हो? जा, अपने अम्मी के दिखा दे। हाँ, अम्मी का दिखाई, बोल ना पाई है भाई। हाँ, तो तू वैसे हाय गाइस, कैसे हो? ये हमरे बप्पा के धान है। ये हमरे बप्पा के धान नाई। धान कह दे भैया। हाय गाइस, कैसे हो आप सब लोग? उम्मीद करता हूँ ठीक ही होगे। जहाँ तो यार, वीडियो में इतना व्यूजे ना गिरा था यार, तो बनवे के मन नहीं कहा था, का बताई। वीडियो में कोई व्यूज ना गिरता भाई। तुम सब एक हाथ में सपोर्ट करो बढ़िया। देखो गदेले स्कूल जा रहे हैं भाई, देखो। ये लल्ला, ये पल्ला, ये टकराई, ये बकराई है। और ये टन्नू, ये टुन्नू। देखो गाइस, वाह, एक जने मोबाइल चलावत जाता। हाय गाइस, सही बोलिए हो। कैसे हो भैया? भैया, अरे भैया, लगौला। कौन गाना गाई? देखा, एहो पड़ोसी, एहो पड़ोसिन काम न चलावा, आगे के पीछे पीछे जिंदगी बितावा। ए भैया, ए चलबे आज चाचा के? ए ओ चाचा के हम चलबे? ला बोला जिन चाचा के। हाँ। ठीक है, बताया। हाय गाइस, कैसे हो? धान वान देखा लावा या फूल हुआ है। यही पीछे कर दे। पीछे के नहीं करेगा, सामने से बैठ के दिखावा। देखो गाइस, मेले यहाँ गैया कहबे भैया, भैया दिखा दे देखो। जोर मजा हिमली में बा, उ हजार में का। जोर मजा हिमली में बा, उ हजार में का। जोर मजा देवरे में बा, उ बताल में का। का बा? गाना कोनो मजाक ना बा। देखो भाई, मेरे क्या खेत की लोकेशन। हाय गाइस, कल्लू जी की नमस्कार। कोविड-19 की बीमारी। हाय। देखो गाइस, ले देखो भाई, ले बतिया जब ते मामू की ले। बतिया ले यार, ते कौन चला? अब गाना नहीं गावत या, बस तरह याद कर ली तब फिर तू बोला करा। अब बीड़ी पीता हूँ। हाय गाइस, उम्मीद करता हूँ आप लोग सही होंगे। ये बता दे कि भैया आए हैं। भैया आया, देखा, चलाका के नंदोई है भैया। का मारा था? जैसे कोनो मंदिर की घंटा है, यही बजा था ना। भौजी कपड़े दिखा दे, चल जाते हैं। ए भैया, बहुत ही चालू हाँ। का हुआ? ये के चीज ले लेते, कहते हैं, "एक पौआ दारू दे, तबे देब।" हाँ? हाय कैलाश भाई। कैलाश भाई हैं। अरे हम हाय कैलाश भाई, कैसे हो? हाँ। उम्मीद करता हूँ आप लोग सही होंगे। सही ना हो तो बताए, दर्द की गोली दे दे। का ली? दर्द की गोली आई? और का, दर्द की गोली का ले, बस ठीक हो ये सब बीमारी ये। ये देखा था, ये सब गाना। देखा कितना कपड़ा भीग गया है का? देखा भैया, कितना कपड़ा भीग गया। कौनो के देखाओ, वीडियो बनाओ ना। या देखा भैया, एक जने लाए आई टेंट, चला के नंदोई, चला के ना बहन। हमार नंदोई। वही टेंट बैठे लिया, का सीधा करना है, देखा एकदम चिलता लगा। हाँ, घुमावा। करने के, तुहिन के ना टेढ़ कर दी? ना यार, हमका टेढ़ कर देबे, कहाँ लाभ? बस कराइए, तो ई लागत है महीने लग जाए वीडियो। महीने या 50 महीने लग जाए। ये देखा मोबाइल 2000 के है। चला का कर वीडियो कब पे रहे थे? ज्यादा जोर से बात नहीं आया, जानता मले हम बैठे पीछे कचोल दिन कहता गालियो बीली पिए थे। ए, चल बे, ये चलिए, ए, चल बे। हाँ। आ गाइस, कैसे हो? अरे पानी भरा है, का करे, पानी चलावे क्या? आ गाइस, ए, चल बे। हाँ, चल बे, मछली मिले। हाँ, मिले। तू बनो के लिया चल। कटिया लगा के आई। ठीक है, फिर काम कर। ए हे। आई, आई। आई बे। Hello Kailash Chauhan, hi, how are you? कैसे हो आप? आपका हमारी लाइव में दिल से स्वागत है। Hello, good morning. Support करें, क्योंकि वो टूट चुके हैं। जो हमारे चैनल पर न्यू है, जाकर सब्सक्राइब कर लें प्लीज, और हमारे वीडियोस अच्छी लगे तो कमेंट करिएगा। प्यारा सा सुंदर सा कमेंट करें। सबको बोला, वो नहीं करते। जब बतावा था, बोल ही नहीं देता। और ये है मेरी दादी माँ। ये मेरी दादी हैं और ये मेरे चाचा है जो अभी छोटे हैं, तो मैं इन्हें भाई बुलाती हूँ। और पापा वो रहे, मम्मी वो है, और सब ये देखिए आप। काली माता मेरी चाय। सब ये बैठे हैं। चाचू हाय बोला। हाँ। उनके दांत में दर्द हो रहा है। ले, दिखा दे, हम वीडियो निकालता है। ले, ले, ले। कितने में मिलेगा? छः। हाँ? छः। तो लग जाओ, धरो मत ना। वाह, गाना बजा यहाँ, देख लिया। गाना तो कॉपीराइट दे दे। ए भाई। हाँ, पर अपना कैप नहीं दे, आवता है। ले पकड़ भैया। वो लाई ले हुए तो दौड़ दे। हाँ, गाइस, कैसे हो? उम्मीद करता हूँ। हट जा, तोरे ऊपर दिमाग गरम होता है बस। कब हो? भैया, हम ना जानते रहे यार, सॉरी यार। अब वो कोनो काम बना, वीडियो डिलीट करे। वो म्यूट करे। बंद कर कैमरा। कैसे म्यूट करबू? अरे होई जाए। बतला नहीं, बतला। अब बतिया डेला तो हम खुदे बिगड़ा था। वो लाइव पहले चली जाए पब्लिक में, पब्लिक में जाती है। ला पकड़ा पी। ला। चला काटा देखा। बाय गाइस, सब मिलेंगे शाम को। Bye bye. शाम को नहीं, अभी दोपहर में पापा जा रहे हैं यहाँ प्रतापगढ़ की कचहरी, आपको दिखाता हूँ भैया। तो भैया जौने काम से आए रहे हैं, वही काम बिना जाते प्रतापगढ़, प्रतापगढ़ में काम हो गए। तो आप सबका लाइव प्रूफ हूँ दिखाओ भैया, ये प्रतापगढ़ के एरिया आता है। तो आप सबसे भैया मिले जे उठाए। जय हिंद, जय भारत, राधे राधे, जय कृष्णा।